ठीक है सब? ठीक है एकदम सब। लड़को आइगा है? हाँ, लड़को आवा है। तो लावा देख लीन जाए। ए लल्लवा। लड़को ठीक। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते भैया। बर देखा है, का हो आवा? काका? हाँ? लागत है लल्लू बर देखवे फिर आया का है? चार ठी तो रकाइन यार, बर देखवे साथ बियाहवा त नाय हुआ दियत है। लागत है होइ जाए का, जियरा में आग लाग जाती है। ऐसे कैसे हो जाए काका? तुहार कोनो हमें चिंता ना है ना। नाय हुआ त न देबे। जैसे चार रोकाए, वैसे पचवो तुहिन का रोकावे के पड़ी। तोहरे अंदर इतनी बड़ी बड़ी कला है कि तू पचवो रोक सकत है। अरे हम इनके बियाहवा रोकाए देब, एक बियाह न हुए देबे। चला फिर, चला, चला, अगवा मिला जाए, चला। कोनो पट्टीदार मिला है। वही मुड़वा खड़ा रहा जावा जाए। अब कैसा आवा रे, बर देखो देखी करे का? हाँ, बगली आवा रहे आपके। कहाँ है घरा? भैया, मीरापुरा है। अरे यार, मात हुआ रिश्तेदारी है। हाँ। कहाँ तू हियाँ आइ फंस गया? का हो? अरे यार, सब रिश्तेदारी में आवत है मीरापुर, हमरो यार रिश्तेदारी है। का बा, लड़कों में कोनो कमी है का भैया? अरे यार, अब आपस के मनई है, थोड़ा ड्रिंकिंग के पियत उयत है। कहो। का बताई, काका हमरे जो बताओ सही नहीं है। समझे? अरे मिर्गी हुआ मतलब उनके बात। तो भैया, तू पट्टीदार है क्या उनके? हाँ, हाँ। चलो, हो पट्टीदार। बता दिए यार, रिश्तेदार नहीं करे अपन।